अवधी विश्लेषण में है ना आपका स्वागत है भैया। हमें जनते हो, हमार नाम है अनुपम पाठक। आज जौन हम बात करे वाले हैं, बहुत महत्वपूर्ण मुद्दा है। ऐसा मुद्दा है कि जैसे इस समय लोग परेशान हैं। प्रैक्टिकल मा उतरि आवा, सिद्धांत से प्रैक्टिकल मा उतरि आवा। वॉइस क्लोनिंग से साइबर क्राइम के मामला है। अच्छा, हम पहुँचा यही मारे रहे हैं क्योंकि हमरे अवधी क्षेत्र में भैया बहुत दादा, काका, आजी लोग हैं जे मतलब ऐसे फ्रॉड के शिकार होइ सकत हैं। कसके शिकार होइहैं? वॉइस क्लोनिंग के मतलब पहले समझ लो कि जैसे मान लो तोहार लड़िका, तोहार बहू, तोहार दमाद, मने केउ भाई बहिन जौन मेर बोलत ही वही मेर के बोल के तोहसे ये बतावें कि हम संकट में हन, परेशान हन, हमका रुपया भेज दो। और तू भेज दो, मान लो मोबाइल चलावत हो या केहू से और जुगाड़ कराए के भेज दो, बोलिहैं एकदम डिट्टो वैसे जैसे वो बोलत हैं। काहे कि वो जौन आवाज़ है वहका लिया जाए कहूँ से, इंस्टाग्राम से, फेसबुक से, यूट्यूब से चुराए लीन जाए और वही से वो आवाज़ तैयार किया जाए कि हम बहुत परेशान हैं। तो भैया यहाँ से बचा कसके जाए? पहले जैसे आपका एकदम वैसे आवाज़ लाग तो आप कंफ्यूज होइ गयो कि वह लड़िकवा है या हमार दमदवो है, हमार बहनोइयो हो या हमार भइवो, हमार बहनिए हो बोलत ही। तो जाने के सबसे सरल तरीका ये है कि उनसे कोनो अस बात पूछो जो उन्हें बताई नहीं सकते। जैसे कि वह सोशल मीडिया पर जौन नाम प्रचलित होई, वहका जानत होई, तो कोनो घर के नाम पूछ लो, या घर के कोनो बिटिया लड़िकन के नाम पूछ लो, या पूछ लो कि हमरे दक्षिण या पच्छू केहके घर है, या ये पूछ लो कि जब तू हमरे घरा आवत हो, मान लो कोनो रिश्तेदार हो तोरे फोन किसे, तो बिचवा में परे वाले पुल्हा के का नाव है, कौने स्थान पर ई वाला मंदिरवा परत है, या तोहरे फलाने रिश्तेदार के का नाव है। ऐसा कोनो सवाल पूछो जौन बिल्कुल ऐसा मौलिक हो कि जिके जवाब उनका ना आवत हो। जैसे हमरे पास एक ठो कॉल आए रही तो वहाँ के यही मेर के प्रत्युत्तर दिहन। हमसे वही कहिन कि अनुपम हमरे पास पैसा भेज दो, हमरे एक रिश्तेदार बन के फोन किन, आवाज़ एकदम डिट्टो वैसे रही, हम यह जिक्र न करबे। तो वह हमार बताइन कि अनुपम जी हमका पैसा भेज दो, तो हम कहा कि पहली चीज तो तू हमें अनुपम जी कबहुँ कहते नहीं रहो, हमार वो वाला नमवा बताओ जौन घरे तू बुलावत हो। बस बेचारू हुएँ फंस गए। जैसे ये सब मेर के कोनो मौलिक सवाल पूछो तो इससे आदमी हकबकाए जी, बस जान जाबू कि ये आदमी वो आए कि कोनो दोसर आए। तो तरीका सुपर नेचुरल यह है, यही से बच सकत हो। तो जे भैया एहका देखत हो, चाहे भाई बहन केहू हो, ते सबसे बचे के तरीका ये है कि कोनो मौलिक सवाल पूछो। जैसे मौलिक सवाल पूछो तो इससे अगला आदमी तुरंते फंस जी। हमरे घर के दक्षिण केहके घर है, समझो? या घर के कोनो बिटिया लड़िका के नाव पूछ लो कि वहके घरा वहका का कह के बुलावा जात है। बस अत्यंत में मामला फंस जाए है। अगर आपका ये बात हमार लॉजिकल लागत होई, नीक लाग होई बतकही हमार, और लागत होई कि वॉइस क्लोनिंग के मामला ये जौन है चलत है, बिल्कुल पक्का चलत है, प्रैक्टिकल में उतरि आवा है। कहूँ फोन कइ देते हैं कि मिस्टर सड़की पर ठाड़ हन और तोरे घर के हम फलाने बोलित है, और भैया हम फंस गए हैं, हमका पैसा भेज दो ना तो अब हम ई होई जी, वो होई जी, एक्सीडेंट होइ गा है, पुलिस पकड़े लिए जाते, तमाम प्रकार के बातें। तो यहाँ से बचे के सुपर तरीका यह है कि ऐसा मौलिक बात पूछो कि सारे बताए न पावें, क्योंकि हुएँ तो चोर है, और अगर सही आदमी होए तो बताए दी, सही आदमी होए तो भैया वहके हेल्प करे के लिए तैयारी करो, ना तो ऐसे लोगन के तुरंते नंबर पुलिस का शेयर करो। धन्यवाद।